देवर रोज ताड़ी पियता, भतार होठ लाली पे जियता, देवर रोज ताड़ी पियता, भतार होठ लाली पे जियता। अरे वाह, कितना सुंदर लिपस्टिक है। इहे होए दिन भर हो, ताड़ी पियउबू। के अटई, अम्मा हउ का? और के आए हमरे अलावा, हाँ? इहे दिन भर होए। मारत हूँ ना, तू मेकअप करे में आफत मचाई देत हूँ। आफत का मचाए है, सरका तनी। अरे बूढ़ा, जरूरी है सट के बैठबू हमरे लगई का? का रे? का? ई कुल ना मिले का? छोटका का करती हैं? छोटका का करते हैं? कुल छोटका ही कराई। जब से ओकर बियाह कइके लिया आई है, पटियैती के मारे तू मरी जाता हो। काहे नहीं मरी जाए? जब हमार पटियैती करत हिन छोट के हिन, तो हम ना करी का? केथा बिना पटियैती करबू? काहे ना करब पटियैती? कुल काम वही करे, तू दिन भर के चोंच लाल करबू। काम दिन भर चोंचे लाल करित का और कुछ काम नहीं करित का? का करू है बतावा? सबेरे बनाए, खियाए, माजे, धोए, अब अपन काम करत ही आराम से बैठ के लिपस्टिक और लाली पोता। चला देखाई माजे हऊ, आवा, चला। चला। हाँ। हाँ। और न माजे हबू गोजी उठाऊ। हाँ, का गोजी उठाऊ? उ जरा जरा टोप कुल धरे हऊ, के माजे? उ त काल सांझे के आटे, इतना मार जराए दिहा, के छोड़ावे ओका? के छोड़ावे? मार हाथ करिया हो जा, हमको का गुलरी के फूल हऊ का तू? मुरझाए जाबू। गुलरी के फूल तो हइये है, हमार हाथ करिया हो जाए कि ना जरा बर्तन माजब तो। अच्छा। तू माज ले, ओकरा कुछ नाहीं कर, तू दिन भर बैठी रहत। केथा बिना तोहई सबे के लिए आई है। हम सबे अंदर के करी, तू बाहरे के कैले ओकरा। तोहन के लाज नाहीं लागत रे? तोहन के रहत बे चले बूढ़ा माजे। आई माज लेबू त का होई जाए? बेटउआ बोलाए के दागी थे ना। हाँ, दागा। हाँ, बोलावत ही ना। यहाँ आवता। का करे, उनका बोलावत? काहे ना बोलाई, दागब ना। जिन बोलावा ना उनका, वो काम हम करता है। आवई। का हो? का हो? का हो, ये काम हम ना करिही? कपारे पे चढ़उबा? अरे तब चार दिन भा आए, रोज काम ही करिही। चार दिन भा? चार ठे छेड़ भी आई गई है ना भाई, चार दिन भा आए। तो करत हईन काम न। 15 ठोवाए होए फैलाए है, करबा न त कहाँ से खइही? त काव करत हऊ, कहीं ना आवा? काम तो करत ही। काम करत हऊ त ढंग से करा। अरे बाप रे बाप, भतारे के सामने देखा, मुसुट्टी होई गईन। अबहीं चाव, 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 चाव करत रहन कउआ हकनी है। देखा त मम्मी झूठे बोलतीन, कब हम चाव, चाव तहू मम्मी चिल्लावा जिन का झूठ। हाँ, चुप रहो, मेहर बसा होबे तई। इहे दिन देखे के रह गेरा तोरे माई के। अच्छा, तो ये कुल जनवैबू अगले बगले? जनवैबू। कि पतो तोहार काम नाई करत दाढ़ी छोलवाई लेता, मोहे में जात घास कुल। नाई हो, निक लागत है। निक लागत है। इही के चलते ना हमार बेटवा खराब होत जाता। तब हम दाढ़िये ना बनवावत। पहले क्लीन शेव में रहत रहा, लेकिन जब से ई आए भतरा गाड़ी ने, एका मोछ दाढ़ी इतना बड़ा बड़ा रखवाए बा। भतरा गाड़ी करती हैं, अपने बेटवे गरियावत। हाँ, गरियावत यहाँ। आजकल के फैशन है, अब तो देखत हूँ मनई बियाहे शादी में जात तबो ना बनवावत दाढ़ी, सेट कराई जात है। पहले रहा एकदम चिक्कन होई भैया, दाढ़ी बनवाइल नहीं तो उमर दराज लगबे। अब तो मनई उमर दराज थोड़ी डेरात है, मस्त एकदम कट रख के जात है। हमें जिन सिखावा, अपने माई के सिखावा, एन्हई। हाँ हो, हमारे चलते दाढ़ी मोछा बनवाई देती है, ये कहा चाहत मोछ तो बनवाउबे के रहत तू, कजनी के हाथ जवन मेहरारू लेके आई है, एकरे दाढ़ी मोछ आवत है। मोछ ना कह जा तो के अपर लिप्स बनवावत है। हाँ, अपर लिप्स बनवावा। लिप्स ना, एप्पल लिप्स। ऐसे मारब तो तोहर ओठवा ही अंदर चली जाए। हमरे मेहरारू के हमरे सामने देखे माई हाथ होत जिन उठाए, बताई देते हैं। अच्छा। हाँ। तो तू कपारे पे चढ़ा लेबा एन्हई? कपारे पे का चढ़ा लेबा, देख के तोहिन लियाए रहू। एक टाइम I अलगाई देबे ना, तब खूब राहत जाबे। नहीं, हम देखे गए रहे ना कि हमरे नहीं से बियाह कराई दे, तोहिन देख के लिया हऊ। अरे बहिनी, नाचे में ठीक बा, कूदे में ठीक बा, गावे में ठीक बा, तब तो निमिये के डरिये सुनाई गई रहू। अब का भय? निमिये के डरिये ये का सुनाई ही? गई रहे देखे, कहे देवरा ढोड़ी चटना बा। इहे तेन करे गाना गावे आवत एक के। जौन तू सुने चाहत रहो, जौन तू सुने चाहत रहो, हम गाई दे हैं। हाँ, ला देखा, तोहरे सामने चुप है, नहीं तो खाए ले जाई। दुनू बेला निमोना भात, ढोकरी, सलोनी। कवन गाना गाए, काव दाल भात नी के, हाँ? हमरा ढूंढी में दाल भात खइबा, जानू 100 साल जियबा। ल सुन ले जानू। सुनावत का हऊ? ये कुछ सुनक बुढ़ाई दाई रह गया रहा। चारों बेला खात हऊ, निमोना भात, घुघरी, आलू कौरवाई कौरवाई, मैगी बनवाई बनवाई। जात ही ना छोटकी से कहब ना, तहू कुछ जिन कर, एका कपारे पे चढ़ाए रहू। काहे हमरे जिए केतना लगाए रहती ना, हम 4 बजे रात से उठी, सारा काम करी अरे थी। तो तोके करे चाहे ना। करी थी तो अब कैसे करी? कैसे करी? हाँ। दुई बात हमहू के सुनवावा। तोहरे ओरी से न बोली ना, त माई हमार तोहे मार खदेर दे, हमहू का लगाए दे। एक नाते बोली थ तनी चढ़ के, बाकी हमार गड़िया फाटत रहा थक बोलत की। बाऊ जनही का करिही? हाँ, तो तू न बोलबत का गाँव वाले बोलिही का हमार माई बाप तोसे बियाह करेन, तोर माई बाप से बियाह करे बाटेन? तो ओही सब कह के लिया है ना? हाँ, ओही तू अपन देखा, हम चलत ही आवहर। जा, ठीक बा। खाना पीना तई जा बनवा। बनाए बाटी सब्जी परेठा। हे दीदी, चला जौन जरा जरा टोपो धरउ, चला माजा। जरा जरा टोपवा? उ बताई ना छोटका, आज हमार बहुत हाथ पिरात है, पता ना काहे हमार हथवा ना उठत है। ऐसा कर तू ना, बूढ़ा कह दे तू माज डउतीन। बूढ़ा काहे माजी? शादी के लिए आई हन, तू मजबू को? अच्छा तू माज दा, तोका 4 रुपया देब। हम 4 रुपये बर्तन ना माजब। माज ना देतू का? तू का करबू? कैसन कांपत है, तोरा ठंडी लागत है का? हम का करब, हमार हाथ पिरात है, कई बार बताई। जा बूढ़ा कह दे ना, बूढ़ा हो आज बर्तन माज डावा, दीदी की तबीयत ना ठीक बाटे, समझी? दवाई खाई ले। दवाई? दवाई हम नाई खाई। बूढ़ा के माजे दा, कह दे। अच्छा जा, हमरे मुड़ पे चढ़ के लड़ा जिन, समझू कि ना, हमार माई जिन बन जावा करा, जा हटा। बूढ़ा के ना भेजब, आपन माज ना, हमहू जात है सोउब। का करे सोउबू? तोरे नींद चापे है का? वैसे 12 बजे रोज सोए के उठत हूँ। तू तो बैठी हो। हाँ, तो हम बैठी, हम अपन काम उम कइके बैठी, हम जरा ना माजब, हमार हाथ करिया हो जाए, जा। हाथ करिया हो जाए। हाँ, नहीं तो का? बड़ा गोर करा। 4 दिन नैहरे जाए का है, हुआँ जाई हम ऐसे जरा बर्तन माज के हाथ करिया हो जाए। हाथ करिया हो जाए, इतना गोर गोर ले आइन, खाली खाए जानत हू। हाँ, हम खाए जनबे करी थी, जा बई लिया, तुरंते सब्जी परेठा खाई ले दू थी। ललचाइन थबई की हू। अच्छा जा महारानी, हमसे लड़ा जिन, तोसे हाथ जोड़ता है। आओ, 15 ठे गदलवा रखे हो, जा बने खियावा, हम जाते सोउब। 15 ठे गदलवन हमार हैं, तोहर मुड़प काहे चुरत है, तोहर छाती काहे फाटती है, तुहिन खियावत पियावत है का? मिज्जत दबावत है। तब आपन बनाई खिया, खियाई लेवा करा ने। बनाई खिया, खियाई लेवा करा। त हम ना खिए, तू खियाओ, तू का जा, हटा हमरे मुड़ पर से, चिल्ला ना, हटा, भागा यहाँ से। आ एक हमार माई बन के बोलत यहाँ। एक ही वो बूढ़ा बाटी ना, जितना इनका कपार पे चढ़ाए बाटी ना, एक दिन जब खूनी जही ना, तब पता चले, तब बड़किन काम आए, छोटकी ना आए काम। बोलत यहाँ जोन। आवे तो आज बूढ़ा के बताओ, कह दे हमार हाथ पिरात है बूढ़ा, हम कहियो ही ना चलता ही ना, छोटका गई ना बंसी बताओ, हम नाटक कइके जल्दी सोई जाबई। का भा? ए अम्मा, देखा कैसे सोई हन चोंच लाल कइके। ए अम्मा, मुड़े क लिपस्टिक धरे हन। हे पतोहिया, हे पतोहिया। साँड़े से चिल्लाई आई गई। का रे? इहे सोबे, काम धंधा ना होए? हे बूढ़ा, तोसे बताई का, हमार हथवा बहुत पिराता, उठते ही नान का जनी काहे आज। देखा नाटक दर्द है बहुत हाथ में हमरे। जब तोहे कुछ काम कइ जात है ना पतोहिया, तो तोका नाटक धइ लेत है, झउआ भरे बीमारी छेक लेत है। और जब अब वहाँ छोटकी कहेला, "दीदी खाई ले," इतनी बड़ी बड़ी कवर। कहाँ? हाँ, लई आई हो, देखा लचाई कैसे काथन लई आई हो। हाँ, इतनी बड़ी बड़ी ढोका ढोका खाथिन। ढोका ढोका। हाँ। एक दिन खियावत हो, 4 दिन जो है गावत हो, समझू? इतना ही ना, छोटकी तई आराम से खाथे ना, इन्हें वहाँ कौनो चीज दे खाए भी नहीं, इतनी स्पीड में खाई। इतना इतना जल्दी जल्दी खात है। हाँ। का बूढ़ा, तू वो हमसे जो भी आई गा, जानू ना। करे पतोहिया, तोका खाली लिया ये है लड़के हवा बिने पना रखे। 70 गदेला बिया बिया छोड़े हो, काम धंधा न करबू, भतारऊ चपकाए रहबू। हाँ, तो तोरो कुछ फर्ज बनत है कि नहीं? 70 लड़के बिया छोड़ दे खाली अपने भरोसे, तू सास बहू देखा लड़कियन के सारा। अच्छा, हम देखी? बोकरिन की तरह। हमरे बेटवा को अपने पल्लू में बांधे रहत हू दिनौरा, कमाए ना जाए दे तू। का करे जही कमाए, दुनिया भर के तो संपत्ति ही धरी बा। छह बिटिया अउ सात ठे बेटवा हो आए हऊ, कुल कहाँ से बियाह गवन होए? हाँ, सही कहत या, तू के थबरे बाटू? पिलसिनिया जौन पावत यह महीना के लाख लाख रुपया, उ कहाँ जाए? तोहे बिन पावत ही का? बाबू ऊपर से कमाता है। एन्हे पेंशन देबू? हाँ, एन्हे देबै, तोका ना दे देई। कि चाहे जिन करा, जा में लगे तुम्हार हाथ। चला, चल बर्तन माज, उठ। हम ना माजब। काहे ना माजबू? माजा, जरे धरे हऊ, खियाई माज के। एन्हे चुप कर, मार देब रहपट। काहे चुप रहा? उ अकेला ही माजे, नौकर लागबे का तोहार? त सबेरो के माजा थे बर्तनो? सबेरो त मैं सारा बर्तनो माजी थी ना उठ के। हाँ। नौकर समझे नो। नौकर त हइये हऊ तू। तू का हुआ हऊ? ए, ठकुराइन है। हाँ, ठकुराइन त हइये नहीं हम। एकरे घर से कम दहेज का मिल गया, एका खटाई के मार ही आवे। हाँ। अपना हीरोइन भई हऊ ना। हीरोइन त हइये है। फैशन में चूर भई हन। बस, उहे छोटकी इनकरे घर से थोड़ा दहेज का मिल गया, एकर बपवा सरकारी नौकरी करत है ना, उही के का घमंड बा। तुहूँ त घमंड बा, तोहार मनसेधू सरकारी नौकरी करत है, आपन नाहीं बतावत या। हाँ, त हमार, बुढ़ाई दाएं तोरे घमंड हमार मनसेधू रिटायर होइ गवा बा, अब कवन घमंड? रिटायर होइ गवा बा, तब घमंड बा तोरे। हाँ। तब कूदत या रुपया के बले। चला, एक टाइम आए, कुल छोटकी के नाव लिख देब ना, तब परपराए ठेंगा चढ़बू, ठेंगा। के? हिसवा तो हम लेबे करब। कैसे हिसाब लेबू? हाँ, हिसवा तो हम ऐसे लई लेब ना कि जान न पउबू तू। अब हम तोय देबो करीत है, ना देब। तोका का, तोका चार लात मार के भगाई देब। हमहू तोय मार के भगाई देब। चला, उ तो समय बताए। समय के बताए, देखन छोट के बा। चढ़ जाए ना, परपराई चरचराई फाट जाबू। ई लगे अपनाई, कहाँ अपनाई ले, ई चल रे। तै जो यहीं से। तै जो। देखत यहाँ, इनका इतना तू बोले सिखाई दे बाटू, इतना बोले सिखाई दे बाटू कि निकुरा चढ़ के बोलत यहाँ। बोलबे तै? बोलबे, कहाँ गा मोंगरवा? नाही बोलबे, कहाँ भाग गए? आउ, बोलबे, ढेर बड़ बड़ तोरन बोलै लाग है। ज्यादा बोलबू ना, लकड़िए मुँह में नाई चाप देबै, दतवा टूट जाए, खोड़ही अपने माई की नाई होइ जाबू। ए चाची। का? हमें गाँड़ धोई दे। इतना इतना हक क्या तू, हम तार गाँड़ धोवाई? जा अपने मम्मी का, भाग जाएंगे इस मार देख के। एक ठे एंकर माई है, हमसे लड़त हिन, एंकर चली गाँड़ धोवाई, बड़ी आई है ने से। नहाई नहाई बूढ़ा कपड़ा छोड़ देही, इनकरे बाप के नौकर आई, हम चली धोई। कामो इतना करा, नाही के नाम बना रहत, कुछ नाई कर तू, कुछ नाई कर तू। ए मम्मी। का भा बिटिया? चाची हमें मारिन है। चाची मारिन ही? हाँ। केथा बिन चाची मारिन तोहईं? नाई पता केथा बिन मारिन ही? गार के गार छुआ दे, कहतन कि नाही। सोचे के रहन है? हाँ। का करे चाची भतार गड़ोस जाए कहे लागू तू, बहुत नीक रहीन। कहाँ बाटिन, कैसे मारिन, चला तू आज? करे है छोटकी। का? कैसन तो हमरे लड़के के मारे है रे? हम इनका गाँड़ धोवाब, इतनी बड़ी होइ गई, हक कावत ही इतना इतना। तू मिलौझे में हो, इनकर गाँड़ो न धोबू, टट्टी करे शौचौबू ना, हगावे शौचाई तोहर पर दिया ना। हम काहे शौचाई? तू हमका पैदा करे हो, चार पाँच ठे बियान हो, तू शौचावा, हम काहे शौचाई? तोहरे भगवान देत ना, तू बियाह पावत ना बाटू, तो हमरे लड़के के देख के जरतिया काहे बर मारू हो का? ओइसे के तोहर हिम्मत कैसे भई? कथन हमें गाँड़ धोवाई दे। हाँ, तो कह दे, तो कह दे, तू के ना धोब, तो काहे मारू करे गलत चट्ट से? अपने माई से धोवावा करे। नहीं ध्या, हिम्मत कैसे तार भाई, काहे मारू तू मेरे लड़के? तू न खियाओ, तू न पहिनाओ, तू तो क्या हो तू मारे वाली? काहे हाथ उठाओ मेरे बिटिया के ऊपर, ये मैं बताई दे बस तू आज। ऐसे ही उठाओ, का करही? हाथ ला, तू उठा फिन। हम अलगिवाई देब, जानतू नाई हमें। अच्छा, तू हमें अलगिवा देबू? हाँ, तो अलगिवाई दे, हमहू चाहे थी अलग होई जाए, चूल्हा अलग होई जाए ना, तबे ठीक रहे। देखी तो खाई बेर मर जाबू, अलगिवाई देब। हम ना मरब, तू मरबू खाई बदे, समझू? हम मरब खाई बरे, उ तो देखा जाए ना के मरे खाई बरे। हाँ, भीख मांगबू गली गली दुन्नो जनी। तू मांगबू, हम नाई। हम ना मांगब, मन मन से तू इतना रख देहे बना कि हमें भीख मांगे जरूरत नाई बा, भीख तू मांगा। लाली लिपस्टिक लगाई फैशन जनावत। हाँ, तो तोहरा जुहात ना, तू का लगाबू? जुलहिन से जौन बाटू। जुलहिन से तू होई जा। तार पूरा खानदान होई जाए। हमरे खानदान के ऊपर चढ़बे, चढ़बे हमरे खानदान के ऊपर। हाँ, चला, ते बारू चला, देखी कैसे मारत है। तो का आज मारब, रुक, रुक। चला, रुका बिटिया, मार बिट्टी, मार, मार का, मार, मार। हमें मारबू त हम मारब ना, भाग जाबू। मार बिट्टी, मार, हम पकड़ी, मार का, एका मार का, जबान बहुत चले लगी, हाँ। तो का ना जितना बूढ़ा चढ़ाई दे बाटी ना। अरे माई रे। हट, रुक जा। ए बेटे के डंडी ले आओ, डंडी, डंडी ले आओ। आज के तोको छोड़ब ना हम। हाँ, कैसे? हमें कैसे? मारबू? हाँ, मारत तो हई आज हम। हाँ, देखे का है आज। आज देखे का है कैसे मारत हूँ। देखे का है कैसे मारत हूँ। हट! अरे भाई रे! ए बिट्टी बचाओ! बिट्टी बचाओ! का भरे? उठ! अरे बूढ़ा। करे तई नान खाए का पटक दे है। हमें इतना जोर से मारे ये लग गवा। तू का चाहत या बूढ़ा तू? तोहरे तनी हिम्मत हमरे पे तो मार दिहू। ए हमका मारी नहीं, जोन जोन गिराए को कहियो ढकेल दिन देखत गया। करे रे। हमें मारत हन, कहते हमर बिटिया काहे गाँड़ नहीं धोवावे, हम इनकर नौकर है का जोन गाँड़ सही तो कहा कि था एकरे भरोसे होवा है तो पनरट है। हाँ तो ठीक है, ना गाँड़ धोवा सकती, ना शौचाय सकती, तो एक के होतिन मारे वाली हमरे बिटिया को बताई दे, काहे मारी? करे मारे रहता ही। हाँ, हमें कहते गाँड़ धोवाई दे, खाली हल्का छुए रहे। रजी छुई दिन तोहार बिटिया गली गई ना छुई, देखत ही ओकर गाल लाल पियर हरियर भवा बा, जोन चाटा खींच के मारी। भले मारे हरियर भवा बा। कैसे भले मारी? इन्हें अलगियाई दाज। हाँ, अलगियाई दा, हम वो अलग होई चाही थी। खड़ी होता, अब तू दोनों जनी अलगियाई चाहत हऊ ना? का करे तुन्हन ननेर फाने है रे? इन्हें से पूछा माई सपने। का भरे? हमें मारिन ह गिराई के, कहतन हमर बिट्टी गाँड़ शौचाई दे। हाँ, उ नौकर लागबे तोहर का? उ नौकर नाय लागे तो ओकरे बाप के केहू नौकर लागे, हम नौकर लागे ही का? ए नान के बाटी में फिदिग्गी भरे के कहत यहाँ अलग कइ दा, अलगौझी फाना घरे में। आज तक इतना दिन हमें आए होई गया, हम अलगौझी कबो नाम तक ना आइले, सब कुछ सहत तोहर चली आया। हमार लड़कियन देखा बिहई लाए और लड़कियन होई गया, लेकिन इनका देखा लाज शरम बा? का रे, अलगाई बात करत है, खाए बदे मर जात जाबू। हम ना मरब, हम अपने नैहर फोन कर दे, मरे इतना ना आई जाए, समझू? देखू, नैहर वाले खाए जुहाते ना तो कतना तना दई देही। वहाँ फोन कर दे, मंगाई दे, दे दे। तब मंगाई दे देही। आई रहो, चला, इतना बात बना, दुनो जने कूदी हउ ना अलगाई बदे। हाँ। आज चला, दुनो जने के अलगाई दे। हम ना कूदी, हाँ। कूदी है, जब चाहत है तो अलगौची कह दे घरे में, सबसे बढ़िया। और का? एनाइन के लाइक चाटा हमने तो रखब जा, हम जात ही। ला, बहुत तरफदारी करत रहू ना अपने छोटकी के, छोटकी के। तोहे छोटकी लातो बराबर ना पूछेस। रह गयो मुँह बनाई के। आग लगा जाए मुकरे हाथे खाबन कर फुहरी के। हाँ, फुहरी होई गई ना, सही कहतिया बा अलगौझी, वो तो जानतिया पूछी पछोरी जाब ना तो फुहरी करे तो उन्हन कूद गए, अपने अपने भतरन से पूछे है। हाँ, ओमे भतरन का करी? हमार भतार हमार हमार छोटका बेटवा तो एकदम गूंग या गूंग, बोलबई नाई करतई। तब का, मेहर बसा है, मेहर के गुलामी करत है उ। हमार खिवनसेधू देखा, मजाल है मेहर सामने अच्छा, ताऊ सही कहत हूँ। तू अपने मनसेधू के तौर अपने अचरा में बान्हे रहत हूँ। वही जितनी कमाई लियावत है, नोट ले ले, कुल तोहरे से गाड़ी में ना आवई। काहे हमरे गाड़ी में ना, तोहरे गाड़ी में बुढ़ाई दाई ना है का? भर लेबू कुली। नाही, तोहरे से जवानी बा, अपने अपने में नवावा। नाही, तू बुढ़ाई दाई जवानी दिखाई दा। मनसेधू इतना रुपया भेजत है, पेट तो तोहर भरत नाही। चली आप पतोहुअन के बोलई। आओ बूढ़ा। अपन सब एक लोटा बटुआ ले जा। हाँ, चला आवत ही, वो ठेंगा दू। कहाँ ई टोप लइके भगी आवत के था बिदे? ए बूढ़ा, अरे ई अपन टोप, हमार टोप देवावा। कवन वाला? वो जौन हमरे नैहरे से आए रहा बड़ा बड़ा। हे पतोहिया, आई कवन एकर टोप ले है रे, लइया दई दे करे मुँह फेंक देता। अरे आवत है, चलना ना। उतारता, निकारा, तू खुदई हड़बड़ी में बाटे, देत तो टोप, तो टोप देवावत ही। ला, ले ले। दूनो थोड़ी ना होई। हाँ। ए, दूनो हो। मारा मुँह में तर फाट जाए। अब हम मारा, मारा फाट जाए, दूनो हुआ। पहले 1 मिनट शांति से बाजा जिन, जो देवावत ही ना। फिदिग्गी बड़ा खाऊ, बहुत बाजत हूँ। दे रे, ओकर टोप दे। ले जा टोपा। ए, दूनो हुआ है। मार दे। वो हमरे माई के निशानी है। तोरे माई के निशानी, तोर माई मर गई, इनका निशानी है। एक ही टोप रहा, नहीं, हमरे नैहरे से मिला रहा। और हे जोन तोहर बापऊ जरल का लोटा दे रहनी है, वो अपन लई जा। फेंका। और हे जोन हिची हिची कप पाऊ ना, तोरे बाबू करन ससुर में जाऊ, सबके चाय दू, ताकि आराम से दे, का फेंका ता रे, अपमान ना कही जाता ही। और हमरे घर से देखा जोन मोट मोट गिलास मिली है, कप देखा हमार बाबू जोन बड़ा बड़ा देहे हैं। हाँ, तो एकर गिलसिया अंदरवा का चोरावत हूँ? ओकर ना है, हमार ओकर है। दा हमार गिलास। तू ना बूढ़ा बहुत तेज या, भले तोका लाते के बलू नाहीं पूछत, समझू कि नाही? हाँ, तो हम नाही। ई तो बोल दे जा। तो अब हमारे, इनका मना करबू नाही तू? इहो तो हम ना दे, जौन बा हमरे लगे। कैसे ना दे जौन? हमारा है। अरे मार्जिन कर। हमारे। हमारे, दई दो। हमारा है। हमारे। हमारा है। का करत हऊ? हट जा ना, दी तो बो खींच के मारबे एक टोपा। आई देखा तहर रची के कर हिम्मत तू। ए बेटवा, अभी है दिन देखा के रह गया रहा। देश के माई लोग अलगे होत हईन। त तू देखावत हऊ ई दिना। गौवा देसवा खड़ा हो देखत नन हमार हमार करे हईन। का करी गौवा देसवा देखत त गौवा देसवा आए दई देखा। सब जानत हमार पतोह दुनो पटत नाई। दई न देत का बेटवा कहत हऊ बेटवा इन्हन जब तक एक में हईन एक काम नाई करतीन, देख लिए बेटवा बिहान का लगवाई देम ना, दुनो मिली उछड़ उछड़ काम करी। हम तो 5 बजे उठ के बनाई लेबे, तो सोई रही 10 बजे ले। यही दिन तू देखावा, मैं कहत हऊ गौवा देसवा झांकत बाटे, तो हमारा ही बेइज्जतिया लेता, तोहार इज्जतिया लेता। पतोहिया, दई दे रे टोपवा। काहे दई देई? हला अपन लई ले, हमार दई दे। हम ना देब। ए, तब दई, धर दे। काहे धर देई? ए, ना देब। तो नन हमार बात सुन, धर टोपी धर, धर ही, धई दे ही, धई दे। देख, कुल टोप पहिले एक दरे धर, कुल टोप धई दे। देख, इहू में एक टोप बने, दुई टोप तई लई ले, दुई टोप एके दई दे। ई बड़का मार दवाई पहिले सुन, तहूँ एक बड़का ले ना, एक टोपवा है छोटका मइयो के हिस्सा लागे। माई के हिस्सा ना लागे। कैसन माई के हिस्सा ना लागे? अरे तू बेटा, उहो सही है कहता, दई दे रे, हमहू बुढ़ाई दे, चुराऊ खाब एक में। वैसे वो माई रहे अपने में, और माई के हिस्सा टोपवा लग जाए, तो अपने यहाँ तीन टोप हो जाए। बहुत अच्छा जुगाड़ से अच्छा टोपवा यहू लाई लेबे तू। ललचात हबे की है। कान लगाए सोवत सुनत है। अरे, ई कुकुर यहाँ जनते नाही, तो कुकुर निकल चुकी है। ना है, कुकुर जे मार दे, फाड़ जाए टोपे से। मार फाड़ जाए मत। हाँ। ए, मार जिन करत जे तू सबे जानो। जोन बाटू। एक काम करे, तोहन लड़ाई झगड़ा जिन करे। ई कै रुपये के टोप होए माई? 100 रुपये। 100 रुपये नहीं, 100 रुपये के नहीं रहा। कितने के रहा? 150 के ले रहे। 150 के टोप रहा ना, 150 खरीदे रहू, माने 75 रुपये के इनकर, 75 रुपये के उनकर। हाँ, तो नहीं देखा था का कितना खुयाई गवा बाबू। माने 70 रुपये। हाथ खियान बदलाई देता। नहीं, काहे के? ए, काहे के? तब 70 रुपये देवा दे। हाँ, 70 रुपये दा। बूढ़ा, तू हमरे ना रहबू, हम तोका ना लेब। तोका इतना करास बना, तू जान के हम तोका ना लेब। हमार बस के बात ना तोहे खियाऊ। जा, महू ना लेब तोहे, जा। तब वही टोपवा माई दे दे, हम रख लेब अपने। हे बेटा, काम टोपवा लेके रह लेबै। अरे, तो हम बाटी ना खियाउब जियाउब हम। तू कहाँ से खियाउब जियाउब? अरे, एक बिस्वा जौन खेतवा हुए, मइये के नाम पर। हे पतोहिया। हाँ, एक बिस्वा माई खेत के नाम बा, उहो लई ले तू। हाँ, उ हम कहाँ गए? चुप रह, हमरे मन से तू जबान लड़ावत अरे, ये कहाँ गई? तब का करे माइक ना लेता हूँ, माइक लेके पीछे काहे ना ले जा? ए, तू हिन पी ले तन लेके। तो हम तो लेके ऐसे जबान ना लड़ा जा, तोर जेठाऊ था नो। माई, तई हमरे में रहबे, बात खत्म। चट्ट से खींच के एक काम कर। हमारे पट्टे से अगर तू छोटका टोप लेबू तो बड़का ले लेब। हे, हम तोरे कम हई ना? ना कुछ करब, ना खेत कियारी देब तोका, कम से कम जंगरवा तो देबै के ना। जरूरत नान जंगरवा हमें दे के, हमरे पास भगवान जंगरवा देहे बाटिन, हम कई सकी, तू जा अंदर के। तई ले ले। लड़ भिड़ जिन, संतोष कर, दुइये टोप ले ले, और जौन कप बाटे ओका आधा आधा कइ ले, और जाने? सुना, रस्सी मंगवावा, ऐसे ऐसे आधा आधा करवावा। हाँ, रस्सी मंगाई ले, ऐसे ऐसे आधा करवावा। रस्सी और आधा वाली बात ना बाटे। चला, तोके नैहरे छोड़ दे, चार दिन में भैयवन से बटोर के लेके चली आए। नैहरे? नाही। बर्तनौ पाई जाबे, खाऊ पिए के पाई जाबे। जो कुकुर तबे गेले जला ललचो। कुकुर तई होबे रे, तोर माई बाप होई, तोर खानदान होई, कुकुर से तोर खानदान होई। तोसे ना मतलब रखे, तब काहे बोलत है, तब काहे लड़त है? भाई पूत पे खाए ले अपन राड़ी। तई खाई ले। ये देख, तबे ना भगवान तोरे तो औलाद देता है। तोरे आती यहाँ। तोरे 20 ठे दे दिए तो देन ओदे कैसे खाता है। हाँ, तब हमरे देहे यहाँ चाहे जैसे खाए, तई अपन देख तोरे भगवान ना देता। अपन मेहरारू देबे करे जब देखो। हे रे, भग टोप लइके अपन। टोप से कुल लइके भगते काहे? लइ जो टोप, जो अपन अलगे बनाओ खियाओ। देखत है, तीनों टोपवा दे रही। इन्हें मिलाए रहो, एक दूसरे को कटोरी खवाई ले। ए बूढ़ा, और हमारे टोप। हम तोका देब ना। नाही, हमार टोप दा। जाए दे तू। काहे जाए दे? हाँ, वही हाल बा, आग लाग, वही पेट्रोल नाही चली ना। अब हाँ, हमहू के ना लेना, तू लेबू ना, हम घूरे खोब ना घाट के। हाँ, तू चाहे जहाँ खोज से मतलब ना, हमार जाए के और टोप लिया, हम एको ना लेब, एको ना लेब टोप। जा वहीं निपटा, हमहू जात है। आग लागल बेटा, हुआ, अरे, वो चला गया, अब हम कहाँ जाबै? उ तोका देखत ही अलग कई देस, तोहर नाना नाना करम होई गवा, लेकिन अभी ओकर पीछा नाहीं छोड़ दिया। चला ठीक बा ना, हमहू एक टारगेट रखब, हमई जे ले, ओका हम अपन दसौ बिसावा खेत देब। हे अम्मा, हम तोहे रखब ना। आ? हाँ, हम रखब तो, हम रखब तोहे, रखब सान मान से खियाउब पियाउब, नई नई साड़ी पहिनाउब रोज। तोहर अम्मा चलाकी के माई हईन, तोहरे खाबो करब, रहबो करब, बाद में देब छोटका के। का? कहत ही ना, छोटका तेल ले जाई। हाँ। हम तोहरे में रहब, कुल हिस्सा, कुल तोहे देब, ठीक? ठीक बा अम्मा। हाँ, बिटिया के ना देब, कुछ ना देब बिटिया के, हाँ। चला। ठीक बा, चला। ये कुछ दे दो एक बार। हाँ, जाते ही निमोना चावल बनावे। हाँ, चटकार बनाए एकदम। हाँ, ठीक है। जो। चटकार, चापे चली यहाँ। बटोर ले अपन बर्तन ले कुल बीन। लेके आओ कुल बर्तन उर्तन। आय रे, चली बुढ़ाई दाई, इहे कुल करी। एक मिली त गई बर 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 करत की। अब चली बुढ़ाई दाई, इहे इनकर से हंडा बटुआ गोलिया आई। देखा ही लोकल लोकल पाइप कुल अंदर देखा सड़ गया बाबा। ई लोटवा छोटकी के जरल करा हे, आपन लोटवा ले रे। हे बनल पतोहिया खाई। हेलो, हाँ मम्मी, गोड़ धरत हई। कुल ठीक बा। आए मम्मी, जौन फुदुकिया बा ना छोटकी, आए जान ला, इतना नरक मचाए बा घरे में, इतना नरक मचाए बा, तोसे का बताई हम। अरे, काल्हे से इतना झगड़ा लड़ाई करती है, कल गौजी घरे में करवाई दे। तब का? अरे, उ 5 बजे ना बनाए खाए के फुर्सत कर लइ लिहिस। अबे तो हम खाली मेरे चूल्हा में आगी जरी बा। तब का 9 बजत आए। जनतू ना आए, होत नाही कि जब मिलौझी में रहत केहू को काम नाही सहरात, अलगौझी में ना सबके आपन आपन देखाते। अरे, एक ही बर्तन दुआरे नाही पड़ा रहत, मिलौझी में से चाहे जहाँ बर्तन गंधात रहे, कौनो फिकर नाही रहन। हाँ, तब का? हमें सुनावत हऊ, हम बनई खाई माथ धोइबे, हमें सुनावत हऊ। आए का कही मम्मी, जान ला भारी त हमई पड़ता। उ गंवार छाप रही है, ओका जरा जरा बर्तन दे देत रही, हमेशा घिसत पड़ी रहत रही। हम छुट्टा मुट्टा माज लेत रहे, हमार हमेशा हाथों साफ रहन। अब त जान ला सब कुछ हमहिन के करे पड़े। जा अकेले अब रगड़ा तब पता लागे, हमरे नाई माजत धोत रहू ने। उ बुढ़िया देश के माई बाटे। उ जौन है ना, खाली छोटकी के तरफदारी करत है और लुसुर फुसुर हमरे कइती लगाए रहत है। तब का? रगड़त रगड़ गड़िए खियाई जाए जा। बुढ़िया लागत आवत यही का? का रे, बतियाता है का? ठीक बा मम्मी, हाँ। हाँ, तो मम्मी है, दे एक बोरा गेहूं चाउर मंगवाई ले। चुप रहा। दे। कहत यहाँ है ना कि अगर कौनो कमी उमी होए तो नैहरे में तो बताओ, हम भेज देबै। अरे हे बहिन, गेहूं हाँ, भेज। ठीक। ला। लगाओ, हमरे नाई आवत टेवई कुल। तो कौन जरूरत है लगावे के? छोटकी के नैहरे से मंगवाई ले। छोटकी त अलगाई गई ना, हम तो तोहरे में हई। हाँ, तो हमरे महू तो जौन हमरे बार रूखा सूखा वही खाए के पड़ी रहा। ओकर देखत ही 5 बजे दकाऊ महकत रहा तेल, एकदम छानत रही, पूड़ी लागता, तहू पूड़ी बनाऊ। अच्छा, तो जा तेल लेहे आवा, छान देई महू पूड़ी एक आध किलो। रखे हो का तेल? जा लेके आवा। मंगाइल बेटउआ से ना। हाँ, बेटउआ से मंगाइल, उनके लगे पैसा ना है। बटवाई, तेल ले आवता। पैसा उनके लगे ना आए बा, बूढ़ा हो, सबेरे जौन है, 1 रुपया हमसे शैम्पू के पैसा मांगत रहन, कहन दे तू बार धोइ ले। तो ऐसी भल त हम छोटकी में रहे होई तब, बेचारी भले गरीबी की नाई रहत, लुगरी पुदरी पहिन के, लेकिन जोगवत है। हाँ, तू तो जवन 4 रुपये पाबू, जीभी धई लेबू। हाँ, तो अबई चली जे, कौन भल बा? बहुत देर नाई भा बच्चा। छोटकी ना। नहीं, चल बनाए है। छोटकी ने तोका खाली चाटन पोछन देकर आई। चल बनाए है। बनाए भात चूरत है। देख अब देबे, एक बार चटनी भात खाए है, उहे तबई खैसे रही। हाँ, तो रहा तनी बर्दाश्त करे सीखा, समझू कि ना? अब हमरे के माई गई बाटू। अब अलगौझी में, मिलौझी में ना है ना कि 4 बजे रात कुल बन जाए। वह 4 बजे रात उठ के बनाई। तू यही माई से बतियात है, वो अलग बनाए हो, तू बनाई नहीं आए हो तू। माई फोन आई देखा गया तो का बर्तन माजा ताटाई, 4 बजे बनाई नहीं आए सू। हाँ, तो उहे के हम चली जाना, का बार बार ऊ करत रहा तू, हमरे रिस ना लगवाऊ, बताई देता ही। ला मोबाइल, चला जल्दी खाना दे, ला पकड़ा, चला। हाय, बाबू के फोन लगाई दा, आज के जब बाबू वहीं बाबू नहीं है, चला। उन्हें महाराज देम के अलगौजी बाबा जी ना आवे। अब बोलाई ले 1 किलो दाल, 1 किलो जो ना है आटा, चाउर, मतलब सारा कुछ मंगाई ला। 1 किलो नहीं, 1 कुंटल मंगाई ला आटा। यही भी दे तोन्हे नाय बोलावत ही। अबे सुनही के अलगाई जात गऊ त का कही, 2 दिन बीते घरे सड़ गए, ये सब अलगाई गईन, टोपा बीते मार कैली ही दुनो जनी। अरे हटा, मारा गोली। चला। जिंदगी ना रखी है एकदम से। चला खियावा। का खाबू, कितना खाबू बूढ़ा? सबेरे चपतिन बाटू, पेट एक मड़ार हो गया है तोहार। हाड़ी ना भरत गया है। का जानी कई कुंटल के हाड़ी में माथे। अच्छा बूढ़ा, जा, हमरे में नाई रहू ना, उनकरे काम रहू, जा, जौन मोटक्की बा ना, पचक जा तोहार मोटक्की कुल। मोटा चली जात के शरीर ना देखत यहाँ है, मर जाए तिथि कैसे लग जाए क्यों? हाँ फिर नहीं सब। ए चाची, खाना दे। का? खाना। तोर माई नाई बनाए का बे? नहीं। खाना? हे चाची, खाना? हम खाना उना ना देब, जा अपन खाई लिया बे। नाई जनता का बे, बहनिया के तोहरे मारे बा, मारे तोहरे नुकरो बैंड हो जाए। अबे वो देखा, एक जन मारे हो, अबे चूल्हा फूकत हन। हाँ बे, बात तो है, मार देब ना, तोहर माई झोला उठाई नैहरे भाग जाई। दे तई दुई कवर खाई, बड़ी तेज जाड़ा लागत बा। कैसन तई बड़ी फैशन में बैठी है, तोरे ना जड़ात का? नाहीं, मैं ना जड़ाता। ढेर जिन बोला, दिमाग खराब दे दुई कवर खाई फट से। आग लागे जाए, दू कवर खाई, दू कवर खाई। माई बेटो खाली खाइन पे टूटत हा। देखत हा ना भाई, भात चुरता है, धुआं वैसे एक पसेरी भवा बा। करे वा छोटकी देखत ही बनई बिगाड़ भई, वा माजत धोवत बा, तोर भाई भात ना चुर पावत है। हाँ तो जा छोटकिन के साथ मिल के खाए लेना, छोटकी छोटकी करे हाथ गया। एक कटी छोटकी घर में नरक मचावे, एक कटी तो सबसे खूब मिठान या छोटकी तो वहीं दोनों जने के। बनाए बहु तो माई बेटवा पहले के। 5 बजे उठ के तोरी हाँ, तो जा चा पिला नहीं के दुआरे, समझे? मेहरारू जिन सुनावा। इतना है ना, बने खाई ले और खुद। तब जाए के तू बहरवा करा करा, हम पोई खाई ले। ए भैया, चला पनीर बनाए खाई ले। चल। कहाँ चल? ऐसे मारब ना, मुँह तार फाड़ जा, चिमटो डाल मुँह में तोरा चलाई देबै। अरे तब वहीं का अपनन कहत रहू, जाए जब मिलौजी रही भैया, कबो ना पूछे, "चला भैया खाई ले, आज तोहार तबे भैया खाई ले।" तोहार तबे बनिन नाई बा, तो भुखान हन का खाई न का? तोहार का सुलगत है? अब तोहार जांगर बहुत तेज चलत है, अलगौजी होई गई। मिलौजी में तोहार जांगर ना जनात रहन, अच्छा, सर गे रहन। फूंक तैं, चूल्हा फूंक। हाँ, अपन पहले चूल्हा फूंका। तोहार मुँह फूकी का? भाग न चिमटा से मार दे, मुँह फाड़ जाए तोहार हम। हाँ, चिमटा से मारी। भतार काटू नहीं ती आओ। तू भतार काटू, वो चुप रे, जब तोहरा लगाई गई है, तब लड़त है, ए, हमरे भतार काट के तबे चली आ रे, हम तो चूल्हा झाके आई थी, का करी, हमरे चूल्हा हम तैयार है। जो रे, तै जो, उठ हट। ते बनाई के ना बनाई? आ गई जाए, ऐसन बनाई जा। जब तोहरा लगाई गई है, लड़त है, जब एक में रहते तो का करते? तू चुप रहा ना, हम चिमटा से मार दे, मुँह फाड़ जाए, हमारा दिमाग जिन करे खराब। हमें गुस्सा लगोबू ना, बांध बोरा में नैहरे ठके लिए। भाई, आज के चला जाते बगियो में लकड़ी कुछ भी नहीं होता यार। हगा भी नहीं आई। देखे, अब मुँह के तला बा। हाँ, चपाऊ को कथिले, हाँ। जा, तब ना ऐसे करबू, जा। ऐसे करबू, तुमका करे देम, जोन करते हैं ना, तो आहर का फाटा ता है। एक काम करते ना, ते अपने भैया के फोन कइ दे, जाए तई गैस वैस ले आवे, ते गैस से बनवा कर। खाए बदे मर जाबू जा। देखा था, हाँ, कैसे बोलती हैं। तू आपन चूल्हा समारा, भतार गाड़ू, आ तोरे बड़ा जो ना उमंग छाए बा ना, और उमंग। कूद अलगाई बदे, जा। अलगाई बर हम कूदक, तू कूदी रहू। आज उड़ी लेना जितना उड़त यहाँ, काल्हे मनसेधू तोहार ना, जब खाए बिना मरबू तब पता चले। चुप रे, जौन हम कहते उके सुन। का? अपने भैया के फोन कइ दे, कह दे हमरे धुआं लागत बा, गैस लिया के दे। धुआं का लागत? हमार भाई काहे गैस दे? तू दे ना गैस। अरे तू का लेके आई रहू? तू मनसेधू एक मार करत है यार। नहीं, नहीं, काव लेके आई रहू, नैहरवा समझानी तनी। काव ना लेके आई रहे? काव लेके आई रहू? तू कैसे उठका था? कैसे उठका था? का तोहन बाजत है? चार ठो टुकुली लिपस्टिक लेके आई रहिन, अब फूकत आइन चूल्हा, थमे कहतन गैस तो हम अलगाई भी दा उछड़ी रहू, अलगाई गऊ, और अबई तक हमरे मुँह में भोग ना लाग। छोटकी देखा माथ धोए बैठ गई, सोवता। सब जनी छोटकी, छोटकी, छोटकी करे जा, छोटकी के लेके चपक के पिया सब जनी। चला, ठीक है? बेटवा छोटकी हाँ, जा। चला। जा, हमें जरूरत ना। जाए। तोहार ये कर्तव्य रहे, तू ही खवाए हाँ, पियावे। जा, दूसर लौंडा पटाई ले, जा। तोका के पूछे रे? हाँ, तोहई से पूछी ना। तू आपन देखा छूछी, तोहई के पूछी? लागत ना फाउंडेशन ना लगाओ, तू देखे लायक ना रह। हाँ, तो तू हमार फाउंडेशन चक्कर में काहे पड़ी है? तू आपन देखा ना बूढ़ा, तहार ये चाल ये है ना, एक बार दर दर के ठोकर खा दिए दुन्नो पतोहुआ से ना कुचाई गऊ ना, त हम अपने नाम बदल देब। हे छोटकी, खाना दे रे। हाँ, जा चापा छोटकिन के, छोटकी के लइके। छोटकी तो वही खियाए ना, वही पबू कराही के चाटन चूटन। आइन बड़ी, एकदम से जो भी आइले हन हम दुन्नो। हमार मन करता ना, हमहिन घर छोड़ के चली जाई, यहीं रहा, आजाद करें खूब। ओ जो ना जितना महतारी महतारी करता है ना, महतारी तोहर जस अघाव कइ दे, तू जनबा। आग लागे जाए, आगी फागी बरत नाई ना, हम कुछ बनाउब फनाउब ना जाए, आग लागे जाए, हम ना बनाउब खाना पीना।